अरे सबके बलम पिए भांगे औ गाजा, सबके बलम पिए भांगे औ गाजा। अरे हमरे बलम खाए भरता भात, हमरे बलम बौरहवा के। केहू देखला ह का, केहू देखला ह का, हमरे बलम बौरहवा के। अरे भौजी, का भय, काहे उदास हो? बनवारी भैया कहूँ चला गए का? सुखे भैया, सबेरवा हमसे कहिन कि चलो आइत है, हम आधा खेत काट भएन, आए नाई, पता नहीं कहाँ चला गए। तब घरही से नाई आए होइहैं, तान के सोवा होइहैं। हाँ, राजा क हरवाह केतके परवाह। तू हइये है, कौनो मेर करबे करबू। घरहू गए रहे, नाई है भैया। हम्मे तो लागत है कहूँ पी के परा होइहैं तब। लेकिन वही तो कसम खात है कि हम दारू कब्बो लौते नाई ही। लावत नाई है ये भौजी, हमार कुल पी जात है। अच्छा, यह बात है, तब्बे तो कसम किरिया कुल खात रहे। एक नंबर के नशेड़ी हैं भौजी, हमरे लोग जितना पीत है उतना वो सूंघत हैं। हमार तो करम फूट गए। इहे बतिया वहू कहत है भौजी। हम्मे वही मिल गए हैं, करम फाट गए हमार, वही काहे झंखत हैं? इहे बतिया वहू कहत है ए भौजाई। जब से हमार बियाह भय है, ई इंसान हम्मे सुख से पानी नाई पिए दिहिस है। इहे बतिया वहू कहत है ए भौजाई। यनके जब हमसे बियाह भय तो ये हम्मे कहिन कि तुहे रानी घत राखब। एक नंबर के झुट्ठा है भौजाई ये, गटई भरे पानी में हल्के बोले ना तो इनके बात विश्वास ना करो। ये झूठ नहीं बोले रहे, हम ही नहीं समझ पाए रहे। इनके एक बियाह और भय रहा, वकर रानी नाव रहा। वहू के ये हमरे ही घत दुर्गत किए रहत रहे, कुल काम बूत ऊ करत रही और खात रहे बैठ के। ये छोड़ छाड़ के चली गए इनका, ओकर नीक निकर गए ए भैया। तोहरो भौजी मतिया मारी रही, जिंदगी बर्बाद करे का बहुते तरीका रहा, तू अन्हे चुन लिहू। जहरवई बोलत है एकदम से। हम कहन लाओ चुनाव लड़ जाई, तब कहत है कि तुहे हमही से लड़े से फुर्सत नाई मिलत है, चुनाव काउ लड़बू? तो वनही का कहि दिए के चाही, वनही लड़ जाए। कहन रहा, तब कहत है कि हम तुही से नाई जीत पाइत है तो चुनाव काउ जीत पाइब? भगवान कसम बताइत है भौजी, उनके नसिया नसिया में अब भरा है। आई गयो, कहाँ धसा रहे? अरे झिनकू क अम्मा, एक जने नेता आए रहे, उनके चुनाव चिन्ह रहा बाल्टी, देखावत रहे कि देखो बाल्टी ऐसे हुअत है, तो हम कहन हमरे घरा एक मिली ही, एक एक बाल्टी बांटिन है, इहे पायन है। ई तो कहो चुनाव चिन्ह जूता नाई रहा। हे झिनकू के बप्पा, बहुत बढ़िया किहो। हे लाओ हमहू जाई लई आई तो। एक ठू तू लाए हो, एक ठू हम लई आइब, अपने दुई बाल्टी पाई जाबो। अरे वह खाली गरीबन का दियत हैं। मने हम गरीब नाई है का? तुहे देख के उ गरीब मनही के नाई राजी हुई। हम कहि दियब हमरे घर मा खाए के नाई है। तुहे देख के वका यकीन नाई होई कि ई बिना खावा दिए हुए। तू हम्मे मोटकी कहे के कोशिश करत हो। कहे के कोशिश नाई भौजी, कह दिहिन, अब काउ कहे के बाकी बचा है। यार झूठवे नाराज ना हो, तुहे देख के उ गरीब मनबे नाई करी। जो तू कहबो कि हमरे घर मा खाए के नाई है, हम भूखन मरित है ना, तो ओकरे यकीन नाई परी। कहो ढेर मोटपो नुकसानदेह हुअत है। और का, हमरे बम्बई वाले सेठ बेचारे खूब मोट के रहे, कोमा म चला गए रहे बेचारे। तोहरे सेठ तो पैसे वाले हैं, वही तो कहूँ भी जा सकत हैं। गए हुइहैं घूमे टहरे, टाइम पास करे, छुट्टी बितावे। जाओ मोटका, भगवान तुहे दिमाग भले नाई दिहिन है, लेकिन शरीर भरपूर दिहिन है। मने कोमा मा केउ घूमे टहरे और छुट्टी बितावे जात है? कोमा एक तरह के बीमारी हुए। अरे मोरी मैया, हम तो जानी नहीं पाएन। जितने देर से ये भाव बतावत है, अब तक 1 बीघा गोहूँ काटे होते ये भौजी। तोका ज्यादा चिंता है तो तही काट दे। देखो, तू तो बनवारी भैया बोलेउ ना। का भाई, अपने दाई ढेर होई गे, तू तो बोलेउ ना। सुखे भैया का कुछ कहे भर ना। अबहीं तू कुछ जानत नाई हो, एकरे बारे में जान पइबू ना तो कहबू और बोलो। जवन आयब है तोहरा ही मा है, यनके मा काव है? केतना बड़ा अइबहा है, तू जनते नाई हो। पिछले साल चना बोयन, कहत भूज के बोओ ए बनवारी भइया। हम कहेन ऊ काहे, तब कहत है जब तैयार होइ जाई खाए लायक तब भूजे क नाई परी। ऊ हमार आइडिया नाई, यनही क आइडिया रहा ए भौजी। मने चना भूज के बउतेउ तो एक्को जामत? यनही क आइडिया रहा ए भौजी, इनके काम तनी जल्दी मा रहत है ना। काव खड़ा होइके ताकत हो, गोहुआ काटो मर्दवा। सुखे देखो, हम्मे राय के नाई, हम्मे पैसा के जरूरत है। दे पाओ तो दियो, नहीं खसक लियो यहाँ से। मूड खराब होवत है हमार। तुहका यार राह बताओ तो घर तक निपकाओ, हमरे पैसा नाई है ए भइया, चलित है अपने राही। वही मा भलइयो है ए भइया। अब वैसी कहा ए भइया? अरे यार, हमार मन, हम चाहे जैसी जाई, तोहार काहे करेजा फाटे? अब दिन ना काटो, चलो गोहूँ काटो। अरे महारानी, ई बाल्टिया, ई बाल्टिया तुहे खवाई ना। एक ठो बाल्टी पाइ गे, उहे ताकत हो तब से। तुम्हारा जबान बहुत चलता है, अगर हाथ इतना तेज चलता तो अब तक पूरा गेहूं कट जाता। यही पर देहिया जरत है। सही बात बोलता हूँ तो ऐसे मिर्ची लगती है तुम्हें। अच्छा, चट्ट से जाओ, पट्ट से एक ठो पार्ले बिस्कुट ले आओ, पियास बड़ी जोर के लाग है। घरे बिस्कुट रहा तो लाई नाई पायू? बिस्कुट टाड़ प धरा रहा, हम पहुँच नाई पायन कि उतार ले आई। तो एक बार जबनिया से ट्राई कइ लिहे होतिउ। फिर तू जहर बोले। मैं सही बात बोलता हूँ तो कलेजा फटता है तुम्हारा। तुमसे लंबी तो तोहार जबनिये है, वही से ट्राई कइ लिए के रहा। ढेर ना बोलो, नाहीं तो बात बिगड़ जाई। बनाई कहाँ है? तू ऐसा नाहीं मनबो। बिल्कुल नहीं मानेंगे। अरे, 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 अब बहा के मारियो ना झिनकू कम्मा, जाइत है, ले आइत है। लातन का भूत बातन से नाहीं मनते, वही मेर तोहार हाल है। हम भूत कम, लेकिन तू भूतनी ज्यादा लागत ही, ए झिनकू कम्मा। फिर तू जहर बोले। मैं सही बात बोलता हूँ, चाहे गटई कट जाए हमारा। वीडियो कैसन लाग, कमेंट कइके जरूर बतावे आप सब। वीडियो अगर अच्छा लाग होए तो वीडियो लाइक और शेयर करब बिल्कुल ना भूला जाए। जे लोग चैनल सब्सक्राइब ना किहे हो, चैनल सब्सक्राइब जरूर कइ लेत जाओ, ताकि ऐसे ही मस्त कार्टून वीडियो आप सबका मिलत रहे। आप सभी ऐसे ही अपना प्यार और आशीर्वाद बनाए रखें। बहुत बहुत धन्यवाद आप सभी का।